चल रच के चवलवा बीन के डाल देई, तब बूढ़ा से पूछी कि का बने। बिना अगर पूछे बनाए देबे, तो उनके भौनिया लग जाए, लगिहे फेंके छिनके, ई ना ई बना बाटे। सुनिए जेठानी जी तरनी मछरिया, सुनिए जेठानी जी तरनी मछरिया, पर गए नून ज्यादा जर के भय करिया, बलम दिहे, बलम दिहे गरिया हो दुपहरिया, बलम दिहे गरिया हो दुपहरिया। चल, पछोर पछार के डाल दे, तब चली पूछ ले कि और साग सब्जी का बने। कहीं वह बनाए के धर दे सब्जी, तो बूढ़ा के चाहे लागे पनीर। ए त और एकदम जियरा उबियवाए लेहे बाटिन। एक जनी त मर गए रहे, हम त कहे जीव छूट जाए, बाकी बुढ़ऊ की जवानी छिटकी रही है। पता नाहीं भल उन्हें कहाँ से मिलू जाथिन, गएन तब से उन्हें पठाए लियाएन है। पता न कहाँ उन्हें बैठाई रहिन, मिल गइन, हमें एक जारे भूजे बदे आई गइन। एतना ठटई लागे, तो बुढ़िया हमारे एतना नीक रही है, जवन बनाए दे तवन खाए ले। बाकी ये हई बनाए दे दुलहिन, हऊ बनाए दे दुलहिन, इनकर पाँच हाथे के रोज जीभे लपकत रहत है। इन्हें कवन कवन आइटम चाहे, कवन आइटम न चाहे, जना दाल, साग, सब्जी इन्हें निकै ना लागत। कतौ इडली बनावत, कतौ डोसा बनावत, कतौ पनीर बनावत, कतौ पुलाव बनावत, इनके दुनिया भरे का आइटम बनावत बनावत करत करत हमारे एकदम जीव उबिया ये बाटे। एक तो बड़का है, बड़का सरल पाए हैं, कहे बहिनी तै कुल बना, हम रोटिये बनाए देबे। आई कुल करे में टिटिम्मा लागत है, रोटी करे का भा बाटे? रोटी बैठे बैठे चला बेल के धई दे, और नहीं आटा उसान के दे। एनहू से हमार जीव बहुत उबियाई गयो, ऐसन जीव जरत ना कि एकदम छोड़ छाड़ दे एने सही के। अब उहे करबे करब, करिहे काहे सबे। बरस नाय के हे अबे तक, इतनी टाइम होई गया। हमारे एके बुढ़ाऊ बायन, का जानी कहाँ चला जात हन, हैं? बुढ़ाऊ नाय रहतन त हमार रचके जियरौ नाय लागत, हमका रचके निकौ नाय लागत। एनाही के देख के त हम मोहाय के आए, ये का जानी कहाँ हमें छोड़ छोड़ परान रहत हन, जैसे हमें रचके निक नाय लागत। का करी, वैसे त बुढ़ाऊ हमरे मोहे लाए रहेन नाय, लेकिन का करी, अब इनके जमीन जायदाद बाटे, अब आई है, अब इही कुली के बहाने ने आई है, इनके कंचदाऊ बदे हमें आई है, इनका देख के हम थोड़ऊ आई है। अरे हम जौने लाभे पे आई है, हम तौने लाभे पे आई है। हैं भाई, बरस नाय के हम इतनी टाइम होई गए। हैं, ये माई लोगे का जानी का करत हइन, हैं? बताओ, एक लोटा हमका पानी नाय दे सकतीन, हैं? दू दू जनी चैले चीरे बदे बाटिन हैं। बतावा तनी, अबे तक हमरे दांते बरस दतुअन नाय गया, हैं? ए अम्मा। का घाटी गया तसे अम्मा, अम्मा? कहा जवन कहै खोई? कहत है, का बनई? एक लोटा पानी नाय दे सकिन है, का बनई? हम दतुइन पानी ना करबै? काहे अम्मा, दतुइन पानी काहे ना करबू? आए पानी का तो न वो देखानी, न तू देखानू, हैं? हम जाई पानी लेके दतुइन करी? अरे अम्मा, तोहे और कौनो काम नाय बा? हेवा नलका बा, एक लोटा पानी चला के बरस मार के धोई लेवा करा। अरे तोहरे लाज लागे चाहे, हैं? तू हमरे बराबर बात करत हो, हैं? शरम करा कुछ रच के। अब लाज लिहाज करा, हम सास हुआ ही, तू पतोह हुआ हो, हैं? हाँ, पतोह तो है ये है, लेकिन तब जैसे कहत है, खाली ना है, हमसे करत धरत है, हाँ। तो ले लेवा करा। अरे तब का, तू कुतुब मीनार ढकेलत हो दोनों जनी, हैं? खाली ना है, अरे कहत के लाज लागे चाहे कौ कोने, हैं? इहे तोहर महतारी संस्कार देहे रही, हैं? ई संस्कार देहे रही, इहे संस्कार सीख के आई होत गऊ, हैं? अच्छा, तो ई बतावा तब का बने आज? का बने? का बनाई? का बतावई? का जानत नाई हो का अम्मा का निक लागत है? हैं? जानत है तबे तो आए है पूछे। जानत है। बनाई ना आवा, पनीर रच के लेता आवा, बनाई ना आवा, आ पुलाव। तनी खूब नगदई बनाऊ, रच के भर भराई चाउल रहई। हाँ? ए अम्मा हो। हाँ। एक ठे बात कही? कहा। बिगड़बू तो ना? अरे बिगड़े लायक कहबू तो बिगड़ब ना। दतुइन पानी ना आए के हमरे दांते मुँहे तर, हाँ? अब आइन बात सुनावे लगिन, एक एक हुसन तैयार रहत है। हमार तो जीव जर जात है। आई अम्मा, गजब बतियात हऊ। गजब। काहे तो कुल तू नावत हऊ, हम का हुसन तोहसे ठेठावत हई? कहत हऊ अम्मा एक बात कही, आय? कहत हऊ ना कही। कहा, कहा जवन बाकी होई। कहते सुन ले त हम दतुइन पानी करी। कहत रहे अम्मा ना। हाँ। रोज रोज ना, रोज रोज ना हमार आइटम बनवत बनवत अम्मा ना, हमार एकदम मना भर गए बा, अब बड़ी थकाई लग जात है। हाँ, आए तब का, थकाई तोहरे लगिन जाए, हाँ? का रोज कुतुब मीनार ढकेलत हऊ, तू का बनाऊ है? ये दाल भात उसिन के धाई देत हो। हमार भैया हमरे दांते पेटे तर हमरे पैठत नाई, हैं? तू दाल भात उसिन के धाई देत हो, हमार खावा ना खवाए। हम 2 दिन खाबै, और तीसरे दिन हम घूरे घाटे चल जाब। हमार बुढ़ऊ बिनेवा होइ जाई, जानो? आ यहू दाल भात बनाई के देबै। ए अम्मा हो, हाँ। आज हम कहत है ना, जौन बनाई दे देबै, उहे खाए के परे तोहें। का कहो? जौन बनाई देबै, उहे खाई लो। ए देखा, अपने जबान तर लगाम लगाओ, समझो? जबान जिन हमसे चलाओ ज्यादा। हम जवन कहत है तवन बनाई के चाहे। पुलाव पनीर रोज खात हू, एक दिन ना खाबू त ना चले? नाही, देखत हौ, हम जब से आई है दुबराए के बनाई, खटाई डांगर भई जाता है, चोरी खटाई होइ गए हम। तो हमें कवन चाहे तुहे कोल्हू ढकेले खा, मोटाई का करबू? मोटाई का करबै? अबे हमार बुढ़वा सौड़े सोइसई बाटे, हम मोटाई का करबै? आई हैं हमसे पूछई, मोटाई का करबै? अरे शरम आवे चाहे कि हम महतारी, सासू, महतारी के समान सास बाटे, हम ऐसन का जबान लड़ावत ही? सास बाटू, तू एकदम नागिन बाटू। का बरबरात हऊ हरिया मुँह कइ के? कुछ नाहीं, कहत है कि आज बनाए देबे सब्जी फब्जी, सब्जी रोटी बनाए देबे, चावल और दाल खाए लू है। हम सब्जी चावल दाल ना खाबै, समझो कि नाहीं? आवत हन त हम कहब फलाने से, हैं? तू यही बदे हमका लइ आई है, दाल भात खियावे बदे? हम दाल भात खाबै, हम गाय भैंस यही, हैं? आवत हन उनकर बाबू, हम कहब। चला ठीक बा, ना खाबू। पहले हम छोड़वाओ ना, कहीं घबरा नहीं हो तू सभे, हैं? बना खिया तो खवाई बने हम। जो हमार जर जात इनसे सबके देख के, चल रच के दतुइन पानी कइ ले, सुलगावे चाहे सस पतो। अब ना, हमरे बस का नाई बाटे। अब चला बनवा खियावत हूँ। देखा जैसे बनौले हऊ, खियौले वैसे बनावा खियावा, हमरे बस का ना है, ना हम बनाइब खियाइब, और चाहे बूढ़ा खाए और चाहे जिन खाए। काहे तोहरे बस का ना, तू मेहरारू ना हऊ? मेहरारू तू तो सीसी पैसा कमात हऊ। अउ बूढ़ा बूढ़ा हुसुन ठेठाए ठेठाए हमें खटवा खटवा मारत हन। अउ ऊपर से तूहू कुछ नाहीं करतू। अउ तोहू करा तोहरो सास हन। देखा, हम सास जाए, ससुर जाए भाड़ में, हम अपन काम करब। तू अपन काम करबू ना? हाँ, अपन काम करब। हमहू अपन काम करब। जा करा। चलत है ना, रील बनाइब। अच्छा, अच्छा, हमहू अपन जौनो की फेसबुक चलाइब, ट्विटर चलाइब, यूट्यूब पे वीडियो बनाइब। का हमें कुछ काम नाई बाटे? चली हो, देखा, इनके सबके हम आइटम पे आइटम, आइटम पे आइटम बनाए बनाए दे, सब दरे दरे ठूसे। उहे कहा नाई बाटे, खसी जीव संग जाए, खवैया सवादैन पावे। उहे हाल हमरे परिवार के बाटे। अब हमहू तानब, तानब न जब तक न तब तक हमार जीव न छूटे, न बनाइब केहू करे का। बहुत करिहे, झगड़ा करिहे, घरे से निकलिहे, नैहरे चली जाब। और का करिहे? बूढ़ो जौन बहुत ठाट लगावत हिन ना, और तोहू ठाट लगावत हो, अब सबके पता लाग गया। हाँ, हाँ, जा, हमहू न बनाइब खियाइब, जा, जौन करब तौन का, हमहू अपन जाते काम करे। जा लुक ना। बतावा, 10 बजे चाहला, अबहीं तक कुछ नाहीं पता लगल। इन्हन के पानी उनी दाना उना ली आई हैं कि हम वैसे झुराब दिन भर। बतावा, एक सुबेरे के 7 बजे खेते में गल गल, अबहीं का आवत है। तो इन्हन के अबहीं तक नाहीं पता लगा, तो पतोहिए कहाँ। और हमार बुढ़ियो नाहीं लौकता कि उहो के नाहीं ख्याल बाटे। बतावा, कुल त कुल, लेकिन हमरे बुढ़िया के चिंचन लायक चाहिए ना कम से कम। बताओ, उहू कौनो टेंशन नाहीं बाटे। बतावा, इही बदे हम ओके लियाए है कि कम से कम पतो न सुनिए, कम से कम हमार बूढ़ा त रहिहैं। लेकिन बूढ़ा के कहा है, ओनहू पता नहीं कहाँ गुलछर्रा उड़ावत हइन। बतावा ला इनकर सबकर, बतावा, पतो त पतो, आ हमरे बूढ़ो वही के चलते। अरे, कहाँ रहू अबहीं तक तू? चुपे रहा जाना, बहुत बोल ली है अब तक। हमार जीव जरतई बा। हला ला, दतुइन बरस ना कहे, जा बरस दतुइन कइल। अरे हम दतुइन बरस सुबेरे कइ चुके। हाँ, अबर तोहर कवन कामई बा? हाँ, अपन गाँड़ भर जाए, दूसर तेलिया के बरधा ऊपर पर जाए। अरे। यही बदे तू हमका लई आई, हाँ? दिमाग हमार जिन खराब कराए अब। अरे, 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 हम अबहीं खेते में से चला आवत ही, दिमाग तोहार खराब होता। एक दाना मुँहे में नाई गया सुबेरे से, अबहीं तक बतावा हम भुखले बाटी। देखा वनकर बाबू, हम एक बात तोहसे कहब, जाना? हाँ, कहा, कहा। हमें का कह के तू लई आए रहा, ई बताओ पहले। तोहे कह के लियाल है कि हमार ख्याल रखे। हाँ। हाँ? और का कह के लियाल है? अच्छा, हम तोहार ख्याल रखी, अबर केहू हमार ख्याल जिन रखई, हाँ? अरे, हमहू तोहार ख्याल रखी ना। अरे राम रे, अपुआ तो तू सबेरे दतुइन बरस कई भया, हाँ? आ हम 12 बजे दतुइन बरस करत ही, हाँ? अरे, तो दू दू पतोह का करे बदे रखले हई? ऊपर पराई ले आए हैं, तोहार पतोह बेंगड़ के मड़े जाए ले आए हैं, ऊपर के पाटी जाए ले आए हैं। जाना, हमार बहुत करेजा सुलगत उनकर बाबू। अरे, तो भयल का बूढ़ा, बतैबू? का बतावई, हाँ? हाँ। अब कुल त कुल, एक जवन तोहार छोटकी बाटे, अरे राम हो, हे भगवान, ऐसन त हम अपने नैहरे ना देखे रहे, हैं? कि हमरे भौजाई रहिन, हमरे गाँव देश में कुल मेहरारू रहिन, तोहरे पतोह के हेठे जाना, हैं? अरे करिन का पतोहिया? अरे करिन क्या, अब उहे पूछबा करिन क्या? हमरे बराबर लड़त हिन, बाजत हिन, अरे सास महतारी के समान उ जवान लड़ाए ना? हम भले दूसर आई है उनकर बाबू, हैं? लेकिन अब देख ले, हमार दुर्व्यवहार करत है ना, हमें नीक ना लगे। अरे ए बूढ़ा, साफ साफ बताओ, तोसे जवान लड़ावत है ना? तब का? दूनो पतोहिया? अरे दूनो तो एक ही जगह रही, तो देखते ही रहा हमेशा का। हाँ। अब ये ना हो कि मोह निकर उठाई लाग जाना। अच्छा, चल, चल, आज उहे सब रही है या तो हम ही रहा। चल, आवा। उफर पर है, आज हम लतिया, ओए इनका सभी कुचवाओ, हाँ? तब दिखाओ तुम्हें सासु का मजा कैसन होत है। बड़ा सास, ससुर, देवर, जेठान, जेठाउर, खाना नहीं, आग दे देबे। खाए चाहे भवानी के भखरे में जाए। चलत है हम इंस्टाग्राम पे रील बनाई, फेमस होबे। सब अपन आपन काम करे, हम चली पगलन की नाई नौकरानी बन के रही। आए हैं बड़ा। अरे 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग के कनिया हम एतना सासत सहब ना। ससुर भसुर के आगे पर्दा में हमहूँ लुकाई काहे, खाई अपने मर्दा के कमाई लजाई काहे, खाई अपने मर्दा के कमाई लजाई काहे। एक रील त हमार बन गई, अब चली दूसर बनाई ले। पतोहू, पतोहिया। का बाबू? खाली तो हकंडा पीटा जाना, जब तोहरे कहे ना सुनत हिन, त हमार कहाव सभी करी, हम आई जोरी ही। अरे बूढ़ा, आज ज्यादा हम समझावत है उन्हन के। अरे उनकर बाबू, इहे कहत कहत रुका बूढ़ा हम समझावत है, रुका बूढ़ा हम समझावत है। हमार जिंदगी लई लिहा तू, इहे कहत कहत जाना, इतना समय बिताए दिहा तू। अरे बूढ़ा, हम पतोहियन से तोहे ज्यादा मानीला। ई कहाँ भुलाई जात हऊ? उनकर बाबू, तोहर ये समझाव हमार काल बनत बा, जाना। पतोहिया। ना। केउ सांस ढकार केउ लेत बा? आय? इन्हन कहाँ चल गइन? पतोहिया। पतोहिया तोहार ऊपर पर आइले आए हैं। आज इन्हन का हम खबर ऐसन लेब, या तो इन्हन रही है या तो हम रहब। का बाबू, का चिल्लात है? कहाँ रे, रे? आय? अरे गोला भैंसिया कोवर ना गले, का चिल्लात है? भैंसिया कोवर डालत हऊ, तो भैंस त हम खियाइला, तू कहिया कोवर डाले चल देऊ, हैं? त का बतिया, का चिल्लात है? जवन करे के तवन हइये नाही, कोवर डाले चल दे। खाना ओना मिलल? देखा, हम खाना ना दे, छोटका जब करत ही तो वही करी है। कहाँ है छोटकी, बोलाओ के? तू बोलावा, हम का बोलाई? ई त पता नहीं कहाँ एक देखा कैसन बाजत हिन, देख ले जबान। छोटकी के दे दे, अब्बा हम बजावत है बूढ़ा, काहे तू टेंशन ले? हम कुछ ना दे, कुछ ना दे। पतोहिया। कुछ ना दे हाउ। हर बतिये रहत कहा बाबू? आ गई हिन यो। ई का हो रे? कहाँ कहा? आय? कहाँ कहा? ई हाव का तोहन के? कहाँ, कहाँ? हमरे बूढ़ा काहे तकलीफ देत ह तोहन? आय? ए, का बूढ़ा के पीटे ना लायक पीटे है का? अरे का तबै संतुष्ट होबू, पीटे ना लायक पीटबू तबै? आय? का करे? तोहन के हम कवन कमी करे कि हमरे बूढ़ा के तोहन तरी रहत है, आय? बतइबे? का भा बाबू, कुछ तो ना भयल का? कुछ भयल तबै हमार बूढ़ा तेन कहीं कैसे? ऐसे सभी से हम खराब बाटी, तनी हमार दुर्गत करत है। हाँ? फैशन में त मरत बाटू। चपाई रहो, जानो कि नहीं? बहुत बोलू, देखा था, सुन ला। ए पतोहिया, ए, तई जबान संभार के बोल। इनके सभी भतारे हाँ? कमाई हम पहिरे तोड़ा था, हाँ? अगर कुछ देवे लेवे के रहा तब का करतू? हाँ, देख तब तो और निहरतू हमरे बुढ़िया के। तोहरे बुढ़िया का निहारत है, तब निहार ला करिए, भाई, पैसा फैसा पा खाए। अच्छा, ई बतावा। का? तू हमरे बुढ़िया के सेवा करबू कि न करबू? ए बाबू, हाँ। हम बहुत करत करत थक गए। जाना? हाँ। अब है? हाँ। अरे। इनकर बुढ़ाई आई गई, जाना? अब इनकर बुढ़ाई आई गई। तू हमहू सबसे बुढ़ाई गऊ? हाँ। बुढ़ाई ना आई गए। हाँ। भला दाल, चावल, सब्जी, रोटी, भुजिया बनावे के रहत है। हाँ, हाँ। एक आध दिन कभो कभार होइ जात है। बाकी हमरे घरे रोज आइटम, रोज आइटम। हमार एकदम जीव नकुआई गए है। अरे, त हम बुढ़िया के लियाए का करे बतियाल है? ई ऐसे ज्यादा हम न बुढ़ा पावा, ई हम सोचत है। ई पतोहू बात समझा करा। तो लेकिन बाबू, हमसे होए ना, ई कुल टिटिमा वाला काम, बताइ देत हई। तोसे ना होई? नहीं, ना होई हमसे। हाँ? ओनहु कराई ना। ओनहु एनहु हम ना जानी। हाँ। दोनों जने करे के बा। नहीं तो हम ना कइ पाइब, अब बहुत होई गई, बस। हाँ? बस, बहुत होई गई। कैसन बहुत होई गई? हाँ। कहो पतोहू, दोनों जने बनाई के देबू ना हमरे बूढ़ा के? हम तो ना देब, वो दे चाहे जी। बुढ़ाई दाई इतना ठाट लगावत हन, के बर्दाश्त करे? हाँ? हाँ। ना बनाई देबू? इतना अरे ठाट लगा। बतिया सुना, कहत हइन बुढ़ाए दाएं ठाट लगावत हइन। आय? एक चीज जान ला पतोहू, अगर हमरे बूढ़ा का ठाट निहरबू, तो तोहार सबका ठाटगिरी हम नीचे कर देब, समझ जाए? हाँ। हम देखा करब वही शर्त पे, हम दुनो जने के नहीं कइ पाइब। अब दुनो तो हम तुम्हें बनाइ खियाइ पाइब कि तो उन्हें बनाइ खियाइ पाइब। एक जने कौन बनवे खियावे, एक जने करे हमसे बूढ़ा अलगियावत है। एक खटिया का मनई तू दुइ खटिया करे चली हो, आय? तोहरे लाज लागत बे कोने? देख ले, तोहार बाबू का कहे रहेन? जानत हऊ? हमार बाबू? कहे रहेन, हमार लड़की गऊ बाटे, हैं? कबहू जबान न लड़ाई, लेकिन तू साबित कइ देहू कि उनकर बिटिया ना बाटू। हे देखा बाबू, ज्यादा उल्टा सीधा बोला जिन, हाँ, जाना कि ना? उनके कहले ना हाँ, तो बूढ़ा के कह देना कि जवन पतोह बनाई दे देवा करा, उहे खाई लेवा करा। काहे के? हमरे ना पैठे, हाँ? केउ दाल भात उसिन के दे देत, हम उहे खाबै, हाँ? ई बदे तू हमका लइ आइ रहा। बना के खाई लेवा करा, अम्मा देखा कैसे बनत है। सुनत है, सुन ला। दू दू पतोह बाटी चैल चिरवाउबा। ऐसा न पतोह, तू स्वयं ना बनाई देबू। नाही, हमसे ना होई अब। त हम घरे से अपने निकाल देब तुहाँ सब। ये त करबे करबा, और का करबा? हाँ, त तू बाप मतारी। अच्छा, ये बतावा। हाँ। बूढ़ा त हमारे कहीं रहत नहीं ना, त कबहूँ तर तबीयत खराब है, कहाँ रहे दे पतोहिया, आज की त बनइबे जिन कर, की त खिचड़ी घुघुनी। ए, सुना, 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 कलछुल रहे त हाथ जा रहे, आओ हमका बताना। दू दू ठे पतोह हट्टी कट्टी लियाए दे, हमरे बुढ़िया खाना बनावे बदे। बुढ़िया, बुढ़िया करत कहनी और हईन बूढ़ा ना, भाई तो जवान बाटिन करे ले। हाँ। जवान तो बटले बाइन। अच्छा, जा। हाँ? उनके आगे त हमने आधा बूढ़ा लागत है। ऐसे ना, बुढ़िया के जानत हो हम, ऊ वाला तेल देला। तू ना जानतू, जवान रही ना, हाँ, तई तो हम खटाई के मारा बुढ़िया के जवान बनाए रहा। हाँ, अब तनकर काम करे बुढ़िया, हाथ गोड़ दबाए ना, हमारे मर जात कौन दिक्कत? अरे, ये हमारे के सहारा बाटे, तो ना वो छीने चाहत है का रे? हाँ, चाचा बुढ़िया के लेके। एक जनी के तो खाया लई जात गईन। आय? ए देखा, ए बूढ़ा। हाँ? अबे बर्दाश्त करते रहे ना, ज्यादा जिन अरे, अरे, अरे। चला, चला, आओ। हाँ। हमार ना तो ये मनावा के खाए गया, तू आ गया, वो पूजा आवे। देखत है उनकर बाबू, देखत है जबान। देख पतोहिया, बहुत बर्दाश्त करत है अब। हद से ज्यादा होता। सही बात बाटे। हाँ। अगर आपन रही होती तो ऐसे ना करतीन। सौतेली, सौतेली यही रही है। करे तो इतनी हिम्मत तोर होई कि ना होई? करे हमरे सामने हमरे बुढ़िया के, हाँ? सौतेली थई यही है। इतना हमरे करते हुए, इतना हमें लाज चल। ए, बम्बू बूढ़ा, तू रोज एनहन के अब्बा हम एनहन के मार के निसार दे उन्हन के। जो, जो, हट, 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 हट। जो, भाग, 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 भाग। हाँ, चली जाबे करब। हाँ, जो अब्बा तोरे बाबू फोन लगावती, अब्बा तोहन के भगाई ले। बूढ़ा, टेंशन जिन ले तू। ऐसे नो ना कि खाना आज हम बनाई। चलो, हम पुलाव, पनीर कुल बनाई। एनहन के भगाई छोड़ब हम। ठीक बा। हाँ, चला, आवा। ठीक बा, उनकर बाबू, चला। आवा, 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 फोन लगावत है इन्हें हम है।